पूनम, पूनम। का हुआ अम्मा? मने आज खाना पानी ना बनी का? जाए के गोहरा देखो, का करती महारानी? का जानी का करत हइन। अब रोज रोज महारानी का बतइबा करे, चेतउनी दिया कि आज खाना बनाओ, आज खाना बनाओ। उन्हें ना जान पड़े चाहे कि खाना बनाए खाए कि नाही। जाओ अच्छा देखबो का करत हइन। रोज रोज बताओ इन्हें कि खाना बनाओ, खाना बनाओ। का सीख के आए रहिन? और बच्ची का हाल है? ठीक है बुआ। भौजी का करती हिन? अम्मा का खाना वाना दिहिन? हाँ, हाँ, अम्मा खाए वाए वल्ली हिन। हे भाभी, खाना वाना बनी कि ना बनी आज? टाइम होता खाना बने कहियो कि जब मन कहे तब सोए के उठो तब बनाए रख दियो। अम्मा कब से चिल्लात है, भुखान हिन। बहिनी, हमार तबीयत खराब बाटे, हम ना उठ के जाए पाइबे खाना बनावे, हमरे अभ्यास ना है तनिको भर। जीव लहरियात बाटे हमार इधर उधर, उठित बाटे खड़ी हुई त है तो हमरे बस के बात ना बाटे खड़ी होई के खाना बनावे कहीं। अरे रोज रोज करते हैं तो एक दिन ना कई के खाए पाइबो का? तो ई बतिया तुम्हें पहिले सौकियारा बता दिया चाही कि हम अवाची बाटे, ना बनाए पाइबे। काहे बहिनी अवाच जाई हो? बीमार हन तवन तो एक दिन बनाए के खाई नाहीं पौती है, नाहीं दे पौती है। जा अवाच जाबे तो दियाबो हम्मे के बनाए के खाए कहिया, हाँ? एक दिन तो ऐसे कहिया हमें बस के बात ना है करे कहिया। अरे दादा मरे गिरे लागत ना मरे पाओ यही घरे सुख से। अरे जानी नाहीं का तो तबीयत खराब है, सब हमें पता है। पता होई बहिनी तो कुछ ना कह पाइबो, ना पता होई तो कुछ ना कह पाइबो। जब खराब बाटे हमार तबीयत तो हमरे अभ्यास ना बाटे उठे कहिया, जानियो। लीलो कस के आज बनाइब तो। का भवा? का भवा? का अवाची बाटी ना, आज ना उठिहैं बनइहैं ना आज। आज उनका तबीयत खराब है। हम तो ना देखा थे कौने वर्ष उनके तबीयत खराब है। जब हम कह रहा तो बोली वीडियो कॉल बतुआत रही फोने में यहाँ। सब तोहरा बढ़ावा हुए और दूसरा बढ़ावा ना हुए। एक दिन वाला रही तो जा अच्छा कइ लियो, जा अच्छा कइ लियो। तो देखी आज मुड़े चढ़ी है, 3 दिन होई ना उठे हैं खाना बनावे ये। 3 दिन से इनके तबीयत खराब है। का बताई रोज इन्हें घिनैये पकड़े रहता है। यक्का अस्पताल ना बचा हुई कि बचा हुए, तब भव ना ठिकानी नहीं आए। अब इन्हें कवन दवाई लाई के दे दे कि ये ठिकाई जाए। कुल मिलाई के वह काम नहीं करा चाहती ना, बतरा जान लियो, बस ये आराम से बैठ के खावा चाहती हिन। आवे दे तो आज बताई उन्हों से नहीं हम। उनसे का बताइबा, उनसे का बताइबो? वो तुरंत हौ हाय हमारे ऊपर चढ़ लियत बाटे कि तू नहीं कर पौती हुआ, इतना बड़ी है तो। तो का करे, चाहे मार के खाई ले तू है कि हम मैं? उन्हें तो कुछ बोले का औकातिये नहीं, तो क्या का बोल डारे और? जीव कचाए जात है हमार, सही बताई थे तोरे सबके झगड़ा बवाल से नहीं। का हमारे ऊपर अब तान फेरा थी, उन्हें तो बोले का औकात ना है कुछ कि जाओ बोल दियो। जाओ, अच्छा जाओ, जाओ बना लो, दो ठो रोटी सब्जी बना लो, दे दो, वहू खा ले, हमहू सबे खाई ले, नहीं तो भूखन मरे वही चक्कर से हमहू सबे। बना लिया, बना लिया, बना लिया करत ही। का बा भैया, जुकाम पकड़े है? हाँ अम्मा, बहुत जोर जुकाम पकड़े है। ई ना होई कि भौजी अपने मर्दो कहिया एक कप चाय बनाए दे दिए, तनिया दरख वाली, तनी जुकाम तो सोख लिए। अपने जब रोज जात ही ना आची रहत ही तो उन्हें का दे है बनाए के। जाई देखी कही पुनमे बनाए दिए दुई कप। का भवा हो, तबीयत खराब है? बहुत जोर पेट झरत है, नर्रा जोर पेचिस पकड़े है हमरे। यक्का मिनट बैठे ताब नाई पाई थे कि बैठे ताब पाई थे। तो बताए होते दवाई ले आवतन वैसे। दवाई के कहे दादा? अरे दवाई खा लेता तो और सबका कपार फाटे लागी। तनिका भर वल्ली गयन, पेट झरत रहा नर्रा जोर, एहमे यक्का मिनट बैठे ताब नाई पावत रहन। तवन तो माई धिया आई के हमरे कपार चढ़ के बजबई करे हइन, और जो दवाइया खा लेतन तो पता लागत घरहू से निकार दीन जाइत हम। ए बहुरिया, तनिका भैया खातिर दुई कप जाओ अदरक वाली चाय बनाए दियो, जुकाम पकड़े इतना कस के। सुनत ही हो, जा बनाए दियो। रहा दे अम्मा, जुकाम नाय पकड़े है। जाई कही भैया देखी पुनमे बनाए दिया, बनाए दिया तो ले आई। उठो, अच्छा दे समोसा लेके आए ना, फुल्की लेके आए ना, उठो खाई लियो, पेट सही हो जाई सब। ये काम करा करो, हम लगे ज्यादा उ लेके ना आवा करो, बताए थे हम खाना बना देते, बहुत धन्यवाद है। हाँ, हम यहाँ सबका चाय पानी बना बना ना दे के पियाए पइबे। मुड़े चढ़ाए रहा, एक कप चाय नाय पोते पियाए कहिया, मुड़े चढ़ाए बैठाए रहत हैं। हमरा बल पर लेके आए बाटे उन्नाई। देख लियो, देख लियो, यह बोलती तो हमार नैया जल के आग हो जात है। देख लियो तनिका इनके बोली देख लियो। अच्छा वैसे सुनो, सबके करवा अपने मन का ही, खाओ या का फुलकिया। आग लगे जाए फुलकी पाई, हाँ, हमें नाय खाए के यही मेरे के लाटक कचरा। हाथक पीसा खाए जात, दांतक पीसा नाय खाए जात, तुम्हें बता दी थे हम, हाँ। ले भैया चाय लियो। अच्छा, तो ई दवाई खावा जात है, पेट खराब तो दवाई खावा जात है। देखियो अम्मा, देखियो इनके नौटंकिया, देखियो। अहे रे मोरी मैया, ई भैया, पेट झरत रहा इनके, पेचिस पकड़े रहत, बिना कहते फुलकी टिकिया लेके आए, करो दर्द दवाई लावे चाही। ये तो कहत हइन कि हम लोटा रखे ताब नाय पाया हयन, लेकिन तो हम तो सब नाय देखे कि कहाँ लोटा रखे ताब नाय पाया हइन ये। हाँ, हाँ, तुहे ना देखाई। अपने जब बिटिया के ऊपर परत है ना, तो तुहे बहुत ज्यादा देखात है। जब हमरे ऊपर परत है, तो ना देखात है तुहे। और ना विश्वास हो, चल के लेटरिंगिया में बैठी रहा, वहीं झांक लिया करो कि पेचिस पकड़े है कि नाय पकड़े है हमरे। दादा, 1 मिनट हम लोटा रखे ताब नाय पायन है, लेकिन पूरा दिन बीत गवा, माई धिया एक्को चक्कर ना पूछे आया है कि तनिका खिचड़ी बनाई दी, खाई लियो। अरे फुलकिया खाते तो खिचड़िया का करबो? खिचड़िया नीक लागी? अरे जे नीक नेउर खाते तेका सादा गोविंदा नाय नीक लागत है। वो कहाँ खाई जाते, जानत नाय रहन हम सब ये। अच्छा चुप रहो, खाई लियो। आग लागे जराई जाए खाई पइया। ये महतारी धिया मिलके हमें कचुआ दीन 3 दिन से। 3 दिन से हम बिस्तरा नाय छोड़ेन कि छोड़ेन हुए। एक बूंद पानी हमरे मुंह में नाय गवा है कि गवा हुए। आ ये माई धिया मिलके हमें एकदम से भूज डारे हइन। अरे तुहू कहूँ बिहावा करबो कि ना करबो इनके? घर में बैठाए रहबो। वही वाली हाल है। करौ सास तू हमरी बुराई तोरा धिया के आगे आई। तुहू जाबो केहू पतोहा बन के तब वही लागे पता चली। दई रोजी कारण तोहार सबका यही गत हुए। तू से नीक कई खाई लेबे, हम जानी तोहे नेत वल्ली ना रहबे हम। अरे हाँ, जानी थे कदा नीक कई खाई लेबो। जवन बनवा हियाँ परा रही, वहाँ जाबो हुआँ बखरबो। जवन हमरे सथवा कलवा की, वो ससुइया सथवा ना करबो। करबो देखियो, तहार ता कुकुरी बिलाई से बेस्तर गत हुई, जे हमार सराप लागी तो बताया देते हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, हमार वही तहार हुआ है। हुआ ले दादा, अब्बे कुल काम धंधा होइ जाए, तैसे उठ के बैठ जाइए, टिकुली सिंदूरी लगाई के बैठ जाइए सज धज के, तब इनका तबीयत ना खराब रही। जैसे ही ना भिन्न ही हुआ था, खाना पानी बनावे टियम आवत है, तैसे ही ना इनका पेट झरे लागत है। हैया पर पेट पइहा, न खाए न पिए, तब पता नहीं का भरा रहत इनका पेट या मइहा। हाँ, हाँ, बनाई दियस ना, आई ताही बेरा व्यंजना, वही भरा रहत है पेटवा में हमरे। अरे हमरे पेटवा में जौन रहत है, तवन देवा जानत है। ठीक है भाई, झगड़ा कचाई ना करो, खाए को खाओ ना तो दोनों जनी चली जाओ यहाँ से नी। जीव कचाई जाता है हमार। अबहीं काव, अबहीं काव कचान है, जब मारा जाबो, गिराई काड़ा जाबो, तो और कचाई तहार जीव। अबहीं का भाई, हमें सबका मरुआओ गरियाओ बस। हाँ, हाँ, सबका मारे खाए ली था, मने आवत खाई तो है। जैसे झाड़ू पोछा कइले, बर्तन चौका कइले, तैसे नीक होइ जइहैं ये। तनिका अपने मर्दे के एक कप चाय बनाइ दिए, नाहीं ये जनती नहीं के दइ दिए। नौकर राखे हइन हमें दुइयन का महताई बिटिया कहिया तब आई। तोहरा कुछ हुए, हमरे कुल ना हुए। लेकिन बहिनी, यही में निबही ना, तुहे हम बताए दीथे, हाँ। ये हमार बिटिया घर नौकर ना लागे कि तू आई गई तब बनावे खवाए, जिंदगी भर वैसे बनावे खवावे का है, हाँ, नहीं तो। और न बनाए खवाए पा तो जवाब दे दियो हमें। हम कई खाई ले, भैया, इतना पुरनिया ना होइ गया है। हाँ, तब कई खाई लियो, हम ना रही कई खवाई पइबै। जे एक दिन बीमार हुई तो तू नहीं कई के खवाए लायक हो हमें, तक का जिंदगी भर तुहे हम कई के खवाइबै? देखा भैया, देखा हमार बच्चा कैसे जबनिया चलत है इनके। यही कहबे रहीन, यही कहबे रहीन, तब बात तलुक यही झगड़ा कटहिन करता रहीन हमसे आई। अरे वही वाला हाल है, जीत आओ लोग से, हार जाओ कोख से बच्चा हमार, तू से सबसे हम हार गन। तू वाला टाटिन के औकात नहीं पड़ता है बोले खम्मे की बोली दिए, लेकिन तू सब आज हमें धांस दिहो मिल के। चला पूनम, चाय पी है ये, चाय बनाए के दिया नहीं पिए दादा। चलो अच्छा खा लो, रिसियाओ ना। जाओ अपना महतारी बहन का खवाओ, हमें ना खवाओ, जानियो आग लगे जाए खाए पइहाँ।